बस करा यार, हमसे उ ना देखे के चेहरा, चमकावत है इतना। दिमाग ना खराब कर, समझे कि ना अब? इस तो पता ना के के मुँह देख के उठ गया रहे यार, सारा दिन खराब हो गया। तू अपने बेटे के सामने से ओका अलमारी हटा ले जब से, ठीक है? आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बनके, मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यार प्यार बनके। आए ए भैया, हाँ? गाना तनिक बाद में गाया, हमारी जूता जल्दी से पॉलिश कर देता, हमका जाए का है कतो। का भैया? भौजी। हाँ? तू ई जूता पहिरत हू? अरे हमरे गवहिया के हमका लिया के जात हा ना। अच्छा, कहा दिया हमार जूता पॉलिश कर दे, हम सोचे तू कब से ई जूता पहिरे लागू। अरे भैया, लइके हमही ना आए तो हमरे होए। अच्छा। का हम पहिले हमरे गोड़वा मुनहकारे का कि ना जाब तोहरे गोड़े में? नाही, अजीब लागे ना, लेडीज वाला अलग होत है। हाँ, तो पॉलिश करा भैया जल्दी। करत ही, इस तो कै रुपया लेत है? 20 रुपया। अच्छा, ठीक है, कह दे। हाँ। कुछ कम उम ना करबे? नाही, एमन कौन कम होए भौजी, तुहू बताओ। एक जूता के 20 रुपया लेत है भैया तू। हाँ। नजदीक है अब। आवत ही बे, बस जूता पॉलिश करे तुरंत आवत है, पहिरा जाए, टाई लगा जाए, सेंट मारा जाए, बस तुरंत निकला जाए। अच्छा, लड़की आई है होगा जैसे? हमारा जुगाड़ लगाया सारे, नहीं मारब गिराए क तोका हम बता देत ही। तू आजकल अपने देखत है। हाँ, ठीक है। हाँ, सहेली बोला ले, हम आवत है जल्दी। कहो कृपाले। हाँ भैया। तोका कहे यार, हमार जूता पॉलिश करा यार, तू ऐसा रख दे है। ये क्या कहा? ए भौजी लाई, इमरजेंसी है। अरे इमरजेंसी है यार, हमार कितना इमरजेंसी है यार, बता, हम पहले धइके गए, तू इनका पॉलिश मारे लग गया। एक बात बताई, हमरे से ज्यादा तोहरे जूता का इमरजेंसी ना, ठीक बा कि ना है? कैसे ना जरूरी है, बता बतिया। हमका नैहरे जाए के बाटे। हाँ, हमार दोस्त जाता है अपने गर्लफ्रेंड के मिले। अरे तो बाद में मिल लेंगे, का हाँ, बाद में। तुरंत मिले। आज का होती संडे या, ऊ वैलेंटाइन डे या। अरे वैलेंटाइन डे आ तो हम का करी? का सोचता हम तोका प्रपोज करब थोड़ी? नहीं, हमका तोका करब ना, तू आए बाटू कान किया के। हाँ तो का हमसे बतावत है तू? हाँ तो हमार तो, तू यार हमार कृपाले का पॉलिश करा, ठीक है ना? ना तोरे दुकान, ता दुकान छोड़ देब हम। भौजी नहीं कह दी, इन पहले लाए रहने। अरे हम कहते उनके दुइनो जूता बकाया बा, हमार एक्के जूता बकाया बा, कह दे जल्दी हो जाए, ये सोचा तू। हाँ, चली यार, तू करा हो। हाँ, बाटी बीचे में घुसुर जाती है ना वो। एक बात बताई, हमारी वाला जूता कह देना, हम लोग चली जाबे, एको पैसा ना दे, बता देत ही। तुम्हार पॉलिश कह देना है, घंटा दुकानियो छोड़ देब हम। ग्राहक टूट जाइए भौजी। अच्छा, वो ग्राहक है ना, हम ग्राहक ना वही आए, जौन हमार चप्पल टूटा तो तोहरन खिया लाई सियावे, पॉलिश करावे, हम अंते में चली जावा कर। ए भैया, तू ही समझ ले। अरे यार, ये सब नहीं, ये चप्पल सियावे, चप्पल टूट गया तो मन से तो तुरंत खरीदवावत होइए। हाँ, यहाँ एक किलो के जूता। हम सियावे आई तो नहीं, पूछ ले इनसे, ठीक है कि नहीं? न करबे पॉलिश। अच्छा भैया, करते हैं। भौजी, रुक जा 2 मिनट बस। न करबे हमार जूता पॉलिश तू? रह दा, मैं लेके चली जात ही। हे भौजी, रुका। अरे तू करा यार, हुआँ मार दोस्त इंतजार करता है यार, लड़की अरे हम कहा थे लख लेता तनी देर अपने दोस्त अरे तनी रुकिन के जाऊ का तू? मतलब हम पहिले आए, तू बाद में आए, तब पहिले लेके जाबे आए। जैसे आई गए बाटू, कुछ कुछ हुआ, यस कुचुर कुचुर करे बाटू तू। तू तो वैसे जैसे मुँह से ले आ, बोलते ना आया है। पता ना कान के घरे कहू। ना छैरू माँ मेरा ना तोका सुधार दीत हम। अरे जा, तोरे बहुत देखे, सुधार देबा। चाहे मेहरारू के सामने बकरी भइल रहत। ए, बड़ी है बाटू तू। बस तो सब जनी मेहरारू मनसेधू की सारम नचावे चाहत हो सब जनी। एकर मतलब तोहरो मेहरारू तोहका अपने हमका ना नचावत, हम होमक मनसेधू ना भाई, ठीक है? नचावत होए तब है तो हाँ, जैसे हेंगा हेंगा दियो उनका हम। अच्छा, हेंगाए दा, जहाँ हेंगाए, हमका जिन सुनाओ, ठीक बा कि ना? नाही हो, जूता चप्पल धरा बा, हम हाँ, अरे, तब आहू पर पराई देब। हाँ। एक बात बताई, तू रहा दा, हमार जूता पॉलिश करा, हम लेके जात ही, ठीक है कि ना? अरे, लग जाए दे यार, तोहरे जैसे हम बहुत जूता दे, मारा पॉलिश हम। हमका जूता ना चाहिए यार, पैसा चाहिए हमका। हाँ, तो पैसा वैसा ना मिले, समझे? ए भौजी, 15 का कर करा दिया जा। यार, तोहरे चक्कर में हमारा 20 रुपया चली गए यार। एक जूता पॉलिश कर दे रहे, एक अरे, तू करत हो, करा भा ना जाई हम। करत है यार। कहो तो बाबू, मंडिया जात है? हाँ भैया, जात हैं। गाजर का रेट है? गाजर भैया, हम और वो जाने ना, हमका थोड़ी पता है यार। अच्छा, मशरूम का रेट है हो? हमका का पता भैया, हम का खरीदत है ओका? अरे तबो यार भाई, उनके घरे का रेट तो पता ही होई। ना भैया, वो हम देखा, हमका एका सब का रेट पता है, एका पूछ सकत है। को कृपाल? हाँ भैया। पालिश यार अबकी बहुत हल्का मारे है। भैया, अबे ओका करे ना है। करे ना है? हाँ, हाँ यार। यार, हम धइ के रहे, कहे रहे, कह दे यार, तू अबे करे ना आया है। यार भैया, ये सब आग डंडा करे यहाँ, एक ही ये पोंछ के धरे, एक अबे तो एक्को ना करे, मत पोछा मारे वही मान ले। अरे तो काहे ना करे यार, हमका देर होता है ना। कह देते ही भैया, इन्हें एक रुक जाए, इमरजेंसी है। मतलब जेका इमरजेंसी रहे, वही करबे यार। कह देते ही, कौन यार, कब करबे यार? अबहीं कह देते तुरंते। अबहीं कब तुरंत? तुरंत तो ओका करत बाटे तू। का भाव? कै तउआ था? हम तोसे बात कर रही। नहीं, जुतवा तो हमरे पालिश करता, अंगुरी कहीं देखा जूता के मारे तू। फालतू ना बोले, समझे? एमन सुने। का बा? आज मैं मूड सनका है गुरु, बता देते ही। हम जाते हैं गर्लफ्रेंड से मिले। अरे जात आत हमसे का मतलब है जाने, जाते ना तू। हाँ। हम तोहका कहा दी, हम तो इनका कहा दी ना। नहीं तो दुकानदार का हड़का बताओ का? अरे यार, जूता धर के रे, पालिश ना करेन का है हमारे। बहुत ज्यादा लागत कमाई ली ना, तोरे मोटाई छाई है। अरे नाही भैया, कहाँ यार, उल्टा सीधा अरे बोल रहा। करा यार तू जल्दी भाई। और का, मोटाई छाए नहीं है ना, तो हमार करे होते, कमा के धइ ली ना, तब हमहू गनते जाए के पड़ी। यार, तू दोनों जने यार, हमारा दिमाग खराब कर दे यार, दोनों कहते से यार, पालिश करे देबे कि नाहीं? ले, होइ गया। कहो, ई पेनिया, पेनिया के का मारे? पेनिया इसका, अरे यार, ले हमार करा यार तू। अरे यार, पैसा देता ही यार। बस करा यार, हमसे उ ना देखे के चेहरा चमकावत है इतना। दिमाग ना खराब कर, समझे कि ना अब? इस तो पता ना के मुँह देख के उठ गया रहे यार, सारा दिन खराब हो गया। तू अपने बेटे के सामने से ओका अलमारी हटा ले जब सा, ठीक है? तोहर कहे का मतलब है, मतलब हमार चेहरा खराब है, हैं? और जब सोए के उठत होबे तो सामने अपने चेहरा देखत होबे। बस करा, हमरो करा यार, समझे, इतना टाइम ना आई ने। 20 रुपये दे। और खूब बढ़िया चमका कहो ए, तोरे बाबू ऐसनो जैसे न सब्जी उब्जी खरीदे थे न का होती, जैसे न लाइक the हम तो। हाँ, खरीदत है। तो दुई लौकी है, कदे ले तो ले लेते हैं, का रेट रही है? दुई लौकी न लई है यार। हाँ। कम से कम पाँच छह लौकी रहे के चाहिए। नहीं तो वो फूल लाग है सारा, अबे इतना बतिया भरे के लाग है ओमे। हाँ, तो ओके फुलवा देवे बेचे भी ना। फुलवा ना, जौन दू लौकिया है, ओका है। अरे तो यार, बड़ी बड़ी चाहिए, समझे? अरे बड़ी होई गया भैया, ये इतनी बड़ी बड़ी होई गया लौकी। ओ, और निकले लगे फिर दे देबे। तो ना है तो इकट्ठे चाहत है, समझे? तनी करे बोर ले यार, ये छुआ बताइए ऊपर ऐसे। हाँ, तो उतना पैसा दे देबे ना। हाँ, ले। 20 रुपया देम तो का होगा जी, सब याद आ जात है। कितने का आवत है? 10-15 रुपये का आवत है। 50 रुपये का है। हाथ का जिनक पालिश करत है हम। रेट बढ़ गया है, समझे? अरे यार, हम जोन रगड़त ही, हथवा पिरवावत ही, ओके। अच्छा, ये बतावा, नाऊ दुकान में जाता है, दाढ़ी बनवावे, बाल कटावे। तो काम कुछ कहे? छुरा में कितना ब्लेड लगावत है, बतावा? 1 रुपया का आधा ब्लेड लगावत है, लेत हैं कितना? हाँ। 20-30 रुपया लेत हैं, हुआँ ना जवाब न करबे जाए के। अरे, तू बहुत बारीकी काम है, ई कौन बारीकी काम है? का बता, भाई, दो तीन जूता दे दे। अब भाई, तो मऊ दो तीन जूता दे दे। अबे, दुकान है हमार, मूर्ख होगा, दो तीन जूता वो दे दे गिफ्ट। ओ मतलब, जे हियाँ रहे, ओका कह देबे, जे धइके चला जाए, ओका छोड़ देबे, हैं? भैया, कह देता है यार, ऐसे बैठा रहा बस 10 मिनट। बैठा रहा कर।